अगर आइ जाब ना तो कहूँ झोटवा उचार के लतियाउब। आओ तू हमका लतिया। आवत ही रे, आवत ही। हमसे लड़ाई जिन करा, काहे? अरे, अरे, लड़ाई जिन करा। नेवता ना लेबे। देखा, अरे हम कहत हैं, एमे पंचायत बटोरे का जरूरत है, नेवता हकारी में। अब कहत हैं मेहरारू लान तो ओकर भोज भाई देबे ना भाई। अरे के यहाँ ससुर नाती हमका कहत है, बहुत दुनिया के यहाँ बहुत ठीक ठाक चलता है, बतावा समाज में। कहा था ससुरो नहीं होइए पिचादी। अरे तो ससुर नेवतुआ अकेले बने खा लेबे। हम कहते केहू ना खाए, हमार नात बात है, बहन बिटिया ये खा ले माई बस, केहू ससुर तेल ना लगावे चाहे। ये कह कर मेहरारू चढ़ा या कह दाएं भाग बाटी तोहरे मलकिन कुछ पता बा? वही कहते हैं, हम भगा ला, यहाँ भागती नहीं। नहीं। कहत है, केहू धरे रहन, केहू पकड़े रहन, केहू देखे रहन। पूरे गाँव में काकी गंधाइ गया है, अब उहे निहार गया है, अब का बाकी है? हम तो जानत ही, जौन आटे तीन दाएं होइ गया, जाए दाएं भाग भाग जात ही, का केहू जानत नाय। आवे ऐसे घरे में बैठाए ला, घुसेल ला, ओकरे बाद नेवता हकारी तोहरे पर सबका नेवता दे जा, तोहरे किए सब बार बार खाए आवे, का केहू पेट धोए बाटे? नैहरे नाते बाते ना आ जाते, सब नैहरे नाते बाते जाती तो भागिन के जात रहा। अबे वाह काकी सुने मंगरुआ के साथे भाग रही। भगत उल्टा जाता था बोला तू, भगत। हाँ। बहुत भगत के माई बना है तू। क्यों झूठ बोले? कहा था तू चिल्ला जिन, पंचायत के थबरे आए हैं, पंचायत के कौन थबरे। हो सब तो भाई, नाम तो भगत है, अंडा मछली गोश्त रोज बनत रहा दिन के। अरे तो नाम से का होत है बताओ, बता। आपस में। ए, यहाँ एकदम मेहरा नहीं, मेहरारू एक घंटा कतो ना जाए भगत तू जिन बोला, मास्टर, मास्टर भैया तू बोला पढ़ा लिखा है, ये यहाँ लंठ। हम लंठ है, बतावा। हाँ, ये बताओ चंपक का, चंपक साथ का करते रहा, घसिया छोल देना रहा। कौन चंपा? अरे हम नहीं जानत ही। हाँ, जानत। चलो उन्हें नहाए करे हैं। तू साले हुए गड़ा मुर्दा उखाड़े तू हियाँ। ये नहीं करे रहे ने। अच्छा, ये बतावा। के देखे है हमका बतावा। हम देखे रहे। हम तोहरे देखे का होत है? तू सब झगड़ा करत है कि यहाँ पंचायत बटोरे है। पंचायत जे कहीं होत है, वो के पंचायत करा, दूसरे बारे काहे पंचायत काहे कहा था? देख लिया जैसे आकाशे जानत हो टहरत यहाँ। आकाशे टहरत यहाँ। बड़की माई यही सबका है। आजकल के निकाह पहले आपन आपन बतावत जा। सही कहे, सही कहे। घरे वाले अपने घरे के देखत जा, तब दूसरे बारे में बोलत बताई दे, हमका बताई दे। हम ऐसा के जौन हमका बोलत हाँ आई हियाँ। तोहरा पता लागे जब नैहरे जावे तो, हियाँ पता ना लागे। हम कहा तही, तू ज्यादा बीच में बोले जिन, ठीक है? काहे ना बोली? भैया, तू उधर चला। मेहरारू को मेहरारू बटे हुआ तनी बैठा है, हमार मेहरारू। बोली। हाँ, हाँ। आना के नोच ले। हमका सबका जरूरत ही ना है, बहुत ज्यादा बोला ना, तो हाँ, कब्बे सुना तही बोलत हा। रे छिनार है सा। देख ले, इनका अबहिं इतना गाला चलत बा, तो इनका सेंटे का? का कहा थे सारे बोले जिन हियाँ, अब एको शब्द। हम कहा था, अच्छा, ई बतावा, का करे हमरा हियाँ नेवता दे गए, का करे का हियाँ नेवता दे गए? आपे अकेले नेवता करते नहीं, हम सब ना खाबे, हमका सबका जरूरत ही ना, ना तोहरे तो पंचायत में आवे क्या? जेका खाए खोजता हो, जेका ना खाए खोजता हो, हम खाए चाहे जिन खा, सही कहे, बने खाए। सही कहे। तो का करे तोरे बूढ़ा का ही नेवता दे? मेहरबसा है, जान ले। एकदम जान हो मेहरा। जान का बोलाए लावन का चाहिए। ये अकेले खा के पक्की हो जाइए। और का, हम खाए पक्की। खाए गया हो जाइए पक्की। खाए गया पे पक्की हो जाए। नहीं सबके अटे। क्या करे बोलाए हैं? हाँ, नहीं ऐसे 15 दाएं भाग भाग जाए, और 15 दाएं तोरे घरे नेवता पर सब पेट धोए है ना? काकी यही बरे बोलाओ पंचायतिया करे बरे, बेइज्जती करावे बरे। वही के हमेशा तू गलती निहारत है, आपे आपे तो क्यों कहा? सही है, माई। आपे कौन गलती निहारी? क्यों ना देखा? दूसरे घरे में हमारे गलती है, आप तो हर सब गलती ना है ना। अब ये, कह के कहाँ? ये कहे काकी कुल गंधान रहे, उही के मनई कहत है। कहाँ गंधान है, हाँ, देखे, हाँ। जान थोड़ा। गंधान नहीं है, तो हर सब एक ना है। गंधान नहीं। हम कहा तही, का धरे पकड़े रहे तब? बैठा रहा, उठवन के ना, ना नीन हो रहा। तो हाँ, ये देखत है, तो हाँ, मुँह ना पकड़े गया, तू कचर करत है ससुर। भैया तो चुप रहा। हाँ, हम तो चुप है, तू तो सब पूरे पंचायत की मालकिन तू ही नहीं हो। हाँ, मैं नहीं मालकिन। तू ही चाहे जोन करावा। हाँ, इनके साथ में मोहे ना लागा, नीच है सब। घर गंधवा दे यार, जब से आई है। नीक है, सब नीच है तो। तू ही इतना नीक है। तो का कह जाए, कहे चाहता पर की ना आवा करा। मुँह बनाए हुए चाहते पर की है। हाँ, देख ले, देखा, देखा, देखा था, देखा था। दिमाग खराब अरे है। ससुर समाज में बैठी है, समाज में बैठी है। मारे यहाँ एकदम इज्जत पलीत कर दे हैं यहाँ। क्या? मेहरों से। तो साले लात खाए वाला काम करता है बस। बोलिए जी। ये कराई बैठकी। हाँ। आ पक्का कराई, डाँड़ बाँध दे, ओकरे बाद जो ना सब खाइए। हाँ, पाँच बोतल दारू लागी। ये अम्मा ओझाई करावत हा तू? ई बैठकी में लागत है। दारू वारू लागत है? हाँ, लागत है। खसरा लागत है, हुक्का ले आवे के परे, हुक्का खोलावे के परे। काकू। अब ई बतावा, बुलाए यहाँ तोहार का विचार अब हम बा? पूछ लेते हैं, समाज में रहबे कि नहीं? हम बोले, ए, तू सुन पहले। ई बताओ, मान ले अब एक दाएं हम बैठकिया करा दी, तो पूछ ले तो हम एगो फिर तो ना भागे, नहीं सारे कह दाएं हम बैठकी कराउब। हम कहते जय दाएं हिम्मत हो, तय दाएं भागे, तय दाएं बैठकी करावा। अरे तो सारे हम यहीं बिलाइ जाब। अरे तो केहू इतना उतरुआ ना है, तोहरा किहाँ 17 दाँव भाग भाग जइहैं, तू बैठकी का तो। नहीं तो करावा फिर भाई, कराइ ले ना, सब केहू कराइ ले। पूछ ले इनसे। जाबे अब से। कुल मिला के इनका काकू, इनका पूरा घर परिवार इनका दे छोड़। हाँ रानी, जान ला, जितना सब बोले, हमका इतना बुरा लाग, इतना बुरा लाग, जान ला, बहुत मजबूरी रहन तो होगा, तो उतना हम लिया के समाज में जानते हैं। भगवती बाड़ू, सब सामने हमार बेइज्जती करावत है। कौन बेइज्जती? हम तोहरे तोरिया बोलत रहे? बोलत रहे? तोहरे नोरिया बोलत रहे हम। कौन बोलत रहे? तोहरे नोरिया बोलत रहे। हुआँ सब सामने हमार इतना बेइज्जत, हम बेइज्जत भए है। रानी, ऐसा गुस्सा ना कर। रानी, कस रानी, कस रानी? गुस्सा ना कर, अंदर वाले चला, चाहे कस रानी? चाहे जितना मारा पीटा, चाहे जोन होए। देखा, तू चार शब्द बोल दू समाज बीच में, लेकिन हम चप्पल तोरे गाले पे हम पीट के उतार देब, मार दे, मार दे, मार दे। अगर मार देबे। ई सैंडल मारू जाला, हम चुम्मा समझ के ले लेबे। मार। एकदम छिनरा यार भगवती गाड़ा ही। छिनरा न हो तो का मिल गया क्या है? एकदम भाग गया है, चल, चल। हम आए यही बरे काकी कि लड़कवा तो है कि उठ गया? बा लड़कवा भैया खात कमाता है। उठ गया? अरे हाँ कि यह शादी ब्याह होइ गया कि अबे ना है। अरे हम तो कहे यार, बात करता तो चार कान्हे वाला। वो चार का। अब जानता है भैया, तोहरे पीछे में बहुत पड़ी गया है, का जान ले। का भा? ओका बांधा ही ना अब। अरे रहा दे, दे बांधा का, हम पागल कुकुर काटे का हमका बांध दे? अरे ससुर नाती समझत ना है ना, तोहरे बियाह के तैयारी करता ही। हाँ। के लिए यार काम नहीं संभाल सकते, क्या संभाल सकते हो? हम अपने फॉर्च्यूनर में और क्या, एसी का हम आनंद ले रहे हैं और क्या बताएं। हेलो, हेलो, हेलो भैया, हाँ, थोड़ा आराम से चलो यार, हमें धक्का लगता है। भैया, धक्का। तुम्हें पता नहीं, हम फॉर्च्यूनर चलते हैं, बड़ी गाँव का रास्ता ही वैसे, मैं क्या करूँ उसमें? हम गाँव में रहते नहीं, तुम्हें पता है, मुंबई में रहते हैं। तो मैं भी सिटी में रहता हूँ, अपने सिटी में चलाता हूँ, यहाँ तुम्हारे घर थोड़ी गाँव चलाऊंगा गाड़ी। तो थोड़ा घर तक छोड़ो ना हमें, यहाँ कहाँ उतार रहे हो? रास्ते में बताया, 100 मीटर पहले ही उतारना है। नहीं, नहीं, वहाँ तक छोड़ो, जो पैसा बनता है हम आपको देंगे ना। वहाँ चार्ज बढ़ जाएगा। कितना बढ़ेगा? कितना चाहिए चार्ज? कितना? 1000 लगेगा। 2000 देंगे यार, पैसे की बात मत करो। ठीक सर। अगर बात आ जाएगी ना, ओके सर, ओके। कितने का तुम्हारा टमटम है, नया टमटम दिला देंगे आपको, हमसे बात मत करो उतना। यार कुछ नहीं यार, गांव के साले जो टमटम वाले होते हैं ना, साला दिमाग खराब कर देते हैं यार। हमारा वहाँ पर पोजीशन क्या है, यहाँ साले दो कौड़ी के आदमी लोग क्या? साला किसको बोला बे? अरे वो गाँव, वो कर्मचारी हमारे आदमी। ना तो ये गाँव अरे भाई, बाई मिस्टेक निकल गया है। चल, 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 छोड़, छोड़ो, ये पैसा देंगे यार। ना तो होश में रहो ना, बैठो आराम से, चल रही, साले वाले मत बनाना इधर। दो कौड़ी का आदमी साला पैसा मांग रहा है। चलो, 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 चलो। थोड़ा आराम चलाओ यार, तुम गाड़ी कैसे चला रहे हो यार? यार, रोड नेशनल हाईवे चला रहे हैं, तो क्या करें हम? नेशनल हाईवे पे यार बकवास करते हो यार हमसे बेमतलब की। बस रुको, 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 बस। लगता है घर यही है हमारा। चलो ठीक है, चलो। ठीक भाई, ठीक। क्या यार, कैसे टमटम चला रहे हो यार? तुम्हें मैं कितनी बार बोला हूँ, रास्ते से बोल रहा हूँ साला, अगर पैसा नहीं, हम वो टमटम का पैसा दे दे रहे हैं, जाओ नया निकलवा लो। करके सिंगार मेरी जान कहाँ जाती हो, करके सिंगार मेरी जान कहाँ जाती हो, करके सिंगार मेरी जान कहाँ जाती हो। अरे घर आई है तो हइये यार। अरे यार, का है, दिखाते ना कुछ हम कहीं तो। तोहका कुछ दिखाते ना बा? अरे कुछ दुआर फुआर बा, हियाँ से तो बड़ी हमार सरिया है। हाँ, यहीं तक के जिन देखा, पिछुओ तक देखा। पिछुआ तक देखी? हाँ, अरे ई पिछुआ तक ना कहत है, ही और आगे बम्बई तक देखा हुआ कहे। हाँ। हाँ, ई सब तो इनके केहू रहते ना जानत हुआ, खेत बाड़ी देखत हा, सब अधिये दे के दे दे हैं यहाँ। चलो। हाँ। चलो देखा तही। हाँ। चलो। आइए काका। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया, बैठा, बैठा। बैठा जा यार, मारा एकदम भोर कइ देत गया। अरे भोर का जानत हा, दूरी का रास्ता है, इन्हों को हम तो कहे लागत है, उसे झांसा ही दे रहा है। नहीं, झांसा नहीं, जौन बात कहे रहे, एकदम पक्की कहे रहे कि चलो ठीक है, आज जात गया, बस ये इतना बहुत खुशी बा। देखा था कितना हर्जा नुकसान कइ के आए हैं, तोका पता है, बताए रहे। हाँ, वो तो हर्जा नुकसान कइ के आए हैं। चला ठीक है काका, काते पानी उतना पियत जाबे। हाँ, ये देखा तो हाँ। कुछ कहा था का भैया? नहीं, कुछ नहीं। तो पानी पीबे ना? नहीं, रहा जा पनिया। अच्छा, खाबे होबे ना फिर? अरे, अब का बताई, रहा इंडिया ना हो तो। हमरे माई वहाँ न हो, जान लम्बा नहीं, मैं कहा कि हम देहात में रहब। अरे, अब सब दिन देहात में रही, यहाँ तब देहात ही नीक लागत है। परदेस ना नीक लागत। लेकिन जान ला भैया, कहा बहन आज जान ला राज करी, राज करी जान ला। चलो ठीक है। सोने थाली में खाइए खाना, सोने थाली में, समझ गए? सोने थाली में। चांदी गिलास में पानी पीजिए और बोला, और का चाहिए? ठीक है, ठीक है। जितना कहा जाता है, उसी ज्यादा समझा, कम जिन समझा बस। अब देखा, समस्या ये है, अब एक इमरजेंसी में हमका बोला है, 1 करोड़ नुकसान हमारा भा। 2 दिन, 2 दिन। अगर महीना रहा है कोई ना। बताओ का होई? वो भाई, कितना मनई मान चला मुंबई में भूखे मरे। वो तो गए के बाद भरपाई सब कइ लेबे। नहीं काका, देखा हमरे वजह से रोजी रोटी चलती है ना। हाँ, अब तो अंदाजा लगा सकत, अगर एक दिन में, 2 दिन में 1 करोड़ का नुकसान होता है, हाँ। महीना में कितना नुकसान होता है? तो ढेर कितना मनई मर गई? बहुत मनई मर गई है। 50 रुपये मान चला, 50,000 रोज दान करी हम, रोडे बेचारे सोवत। अच्छा, जो भिखिए मांगत और का? अच्छा। तो का जाने? कहो। तो दिक्कत न ले। ठीक है, ठीक है। तो रिश्ता फिर हम सब डन समझे एकदम पक्का? हाँ भैया, पक्का। ठीक है। अरे कैसे ऐसे समझ पक्का कइ लेबे भाई तू सब? अब का बता? अपने मन के करबे तू सब? अरे अब कैसे भड़क जात हा? भड़के वाली बात ही नहीं, हम लड़की शकल नहीं देखे, तू सबे रिश्ता पक्का कइ दे है। करिया है, गोरिया कैसे है? अरे यार, हम कहा कही, अब मतलब तू लड़की देखे चाहत है अब? का करे आवा ही? हम का करी दुपुर दुपुर फिर आई भाई, हम 2 करोड़ नुकसान करे, 4 दिन बाद फिर आई हम दुपुर दुपुर में। पता लाग रिश्ता बना, बना सार वो ना बना। अरे तो देख ले लड़किया का। हाँ, हमका लड़की देखे हाँ। भाई, हम काका दिखा दे। हाँ। पैसा कमी नहीं है, पैसा कमी नहीं, हमका दहेज ना चाहिए। तोरे हिसाब जो 10, 15, 20 करोड़ दे कोई दहेज हमका दे दे, ओकर दिक्कत नहीं है। उतना हम ले लेब, खुशी खुशी ले लेब काका। हाँ, हाँ। बाकी हमरे हइये बा। और हमरे हइये है। कौनो भड़के के बात ना, हमारे वहाँ की रही, हमहू लड़की देख ली। ले, माई को मेरे जात यहाँ। 4 दिन जिंदगी है ना, मर जाइए, का फायदा, का फायदा होई? देख ली है, ठीक है, नहीं मान ले, मर जाइए, पतोहू न देखे पड़े। शादी के बाद या काका मेहरारू के बाद या टाइम चला आवा जी। हाँ। नहीं, माई के मारे हम ना आए, तेरा ही ना आए, तेरा ही कहो। पैसा भेज दी। नहीं, तोहार नेत बहुत सही बा। माई के मया या टाइम तेरा ही ना आए, हाँ, हाँ, सही है। भेज दी। लेकिन कमी कौनो चीज की ना पड़त हमरे। लड़की देखा दे, हियाँ त आई, हाँ। देख ले। अगर रोवे परे मरई कम पड़ते, हम वो पैसा भेजवा देते हैं, रोते ना अच्छे तरीके से रोते इनके मरे पर। हाँ, हाँ। हियाँ ताई सोचे भाई। भाई, देखा। जान ली, बेटवा हो तोहरे लायक हो। माई बुरा ना मान। तू मरबू, तू माई मरबू, तोरे खटिया ला जान ला, रोवे के मने मतलब कमी ना रहे। और का? लागे कि हाँ, फलाने के माई मरी यहाँ, बड़ मनई के माई मरी यहाँ। यहाँ मान चला, जितना मनई चुनाव में प्रचार करावे लग जाते हैं, उतना मनई हम रोवे बरे यहाँ बोला दी। कम कम मान चला, 1000, 2000 मनई। हाँ, कितना लइहे रोवे बरे? 500 रुपया लइहे काका। हाँ, हाँ, हाँ। आ का करिहे? नहीं, सही है। 50-60 किलो नींबू लाए थे, बाकी हम करिहे, आँख चुए भलभलाई। हाँ, हाँ। रोवइन के तो और का, देखावटी रोवे के बा। हाँ। यार भाई, देखो। आराम आराम से चला, अब ज्यादा बोलू उलू जिन, ठीक है? ठीक है। जौन पूछिए, वही उतने जवाब दे का है तो। हाँ, नहीं, बस। विलंब न करा यार, देखा, समझा। सबको सब कुछ पूछे रहा है। हाँ, हाँ। हमका से भाई लड़की पूछे, कुछ फर्ज बनता कि नहीं? भैया, पूछ लो। पूछे जाए भैया, सब सामने ना है। तो हम ही कहा था, लड़कियाँ करत है का हो? महीने में तीन दाईं भागत है। सारे, काम बिगाड़ देता सारे। जानत भैया, झूठ ना बोल पाई। बड़का तो सत्यवादी बन गया है। का करी भैया? अब बोला जिन कुछ नहीं, चल के, ठीक है? ठीक है। नहीं तो आया जिन। ठीक है। केथा बरे डंडो मंगावत हा। चल। भाई, भाग ले। कहाँ गया वो? पानी ना भाई, खून पिए एक बारी, भाग ले। चल। ए भैया, कहाँ गए हो से? अरे, ये लोग कहाँ गए? अरे, चलो नहीं, सबके पैसे डूब जाएंगे। चलो जल्दी, चलो, चलो। अरे भैया, हमार टमटमा भड़वा है। अरे, माइक बोलो क्या? माइक अरे, माइक। भागा। अरे, पकड़ो, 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 लोगों को पकड़ो, जल्दी पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अगर आइ जाब ना तो कहूँ झोटवा उचार के लतियाऊ। आओ तो हमका लतिया। आवत ही रे, आवत ही। हमसे कहाँ दे। चला, एक काम कर, जानती है, पानी दे और पी, हमें लगा पियास। पियास लगा, का जनी बैठी हैं, चलो हम पानी ओने देइहे का? चला, कैसे ना दे? तोहार काम हो, तोहार दुनिया में मैटर है, हम आए ना हो। हाँ, चला, कैसे ना दे? बतावा, कहाँ का पिरात भो? अरे, सही पेट से ही नहीं जा, कहाँ अरे, जानता है, भौजी कौनो कामे ना करते कबाऊ, तो इसे खटावा दिया, ये जान ला। भाई, ये कुछ बोलने वाला ना है। जानता है। हाँ, सब हमने दसा तू कर ले, तू घूमत तो का तो लिया ना जाता। हाँ, चल, आपके मौत तू चले फिर बताओ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। का हो, अब इहे दिन देखे के बाकी रह गए रहन का हमका? अरे भौजी, बहुत पिरात, हम गोड़ो थक गई बेचारी, कला अरे नाही, और में देखे, एक खोर के तेल ले ले भैया हो। अरे राम। हाँ, सही। कहो, तू सब इतना अंधेर मचाई दे यार, कहाँ गए रही धान गेहूं काटे? अरे दुआर मुहार बाहर से बेचारी थक गई, कहे लग बरसी मीत दच मिजेन लागे। जा, तोरे बड़का हुआ यहाँ पानी मांगत हाँ, लावा पिए बरे, पियास लागा है। खेते से आवत हाँ। तेका पानी दे कहत है। हमका जज बन के जिन देखावा अपने जेठौतऊ का, बड़काऊ का। पानी दे जाता है, मन से दुआ तू दा ना। आए तो हमका भैंसे को कोट डावा का पानी पिया का ले जाओ, फिर कह दे। हम कुछ ना करब। हम देख ना करब ज्यादा पानी। चेहटा माटी लपेट के आवत ही खेते से। सारा दिन काम करत ही, चूल्हा बहरे सब करत ही। पानी अच्छी जाए के। तू मेहरारू के तरफदारी जिन करा करा। काहे ना करे मेहरारू के तरफदारी? और मैं भरोसा भी नहीं हूँ। जब देखा तब हमेशा मेहरारू खान गोड़ के शरम लिहाज ना आने को पैसा का। अब आजकल भौजी सब मिल जाते हैं। कब अपने भाइयों को देखे है? नहीं, भैया, जा भैया का, आजकल जमाना बदल गया भौजी। हाँ, और का, तोरे खातिर जमाना ही बदल गया। ज्यादा टिपी टिपी बोलती हूँ। हाँ, तू ना टिपी टिपी बोलती है। आखिर जौन कपड़ा नलका गंधात बाटे, फ्रिज के बोतल एको पानी भर के बोतल नहीं लगाए है। ना भरब, कुछ ना करब। भर के ना भरब। भैया की चाही इनका समझाए ला। पानी मांगे थे, तू यहाँ झगड़ा कर दिया। आए भैया, जब यहाँ पानी मांगे है, तो इनका दोनों परानी देखा था, ये गोड़ मीजत है। चाहे गोड़ अब का करी भैया, थक गए, कमो कर दिला, मीज दिए सी गोड़ वोड़। भौजी, का हम मामला जो हमका बता, हम सुलझाए। अब तू का सुलझावे भैया हो? अरे देवर है, इतना फर्ज बनबे करा था गाँव के भाई, देवर है। अरे देवर है तो हम लोग जानता ही। अरे यार, सोहराव राव जी भाई, अरे, अरे, लगे, लगे, भैया, इज्जत करी थे, हाँ, छुआ छावा थी। एक लोटा अपने मन से दुख पानी ना दे पावत है। सही बोल, भौजी, भौजी, सही बोल। अच्छा, ये बतावा, हम कहत ही, तू ही आए बीच में भेड़ुआई करे, तो का घरे बोलावे हम? का दे, जोन एक काम करे, तू कह देबू जिंदगी में तो। नाही, अरे तू ही तो वो काम करत है। देखत ही, कपड़ा नलका गंधात है, बोतल सब दुआरे बरंदा फेंका बाटे, और उही में थकी गए हैं, हमारे छोटका गोड़ मीजत हैं, कबे ना हूँ मीजन गोड़। हाँ, सारे तो मेहरे का एकदम। अब यार भैया थक गए रे, गोड़ो पे अरे तो वो तो है, मिजिहे तू उनके मिजिहे। अरे मार ला, कबो कबो हम मिज देई ना। हाँ, काहे कि तुहन कमा खियौतिन बाटू ना। ना मिजिहे भौजी, बता, हम मिजिहे, हम मिजिहे। तू पहले चला, अपन हम बाटे। देवर के फर्ज हम निभाए। कुछ ना यार, थक गए रहे, थोड़ा पहला गोड़ हाथ में का भैया, हमका पदन बोले, ई बतावा, तुहू कबो मेहरारू गोड़ मीजे है? हैं? सही से बताया। सही से बताया। मीजे पड़बे ना मीजे है ना? घरेन का रोटिन पानी करे का है, उहो में इनका नौतेरा गुजरा रहत, और उहो के अलावा मनसेधू से गोड़ मिजावत यहाँ दुआरे बैठ के, इनके एको पैसा के लाज शरम बा? बतावा हमका तू। अभी जमाना आई गया बा। मेहरारू हमारे चाहो गोड़ मिजाओ मोट। भैया तो इनकर से एक पिरात है। हाँ, तब भैया तो हम मोड़, ई सब हमरे घरे में परंपरा ना चलता है, जो तू करत है, का जाता है? चलत रहा, से चले। ना चले, ई कैसे चले? तोहार सब चले? चले, हमार से चले। सुना, जब ये आपे चलाइए, त हमहू आपे चलाओ। हाँ, चलाओ तू ना अपन। चलाओ भैया, हाँ, चलाओ। बिल्कुल, हम खेते में जाब तो तुहू दो परानी खेते चले ना जाब खेते में, कैसे ना जाब? बारी ना करे। सही है भौजी। हम ना जाब खेते। खाओ, बिना खेतवा से आए, घर ना बैठे बैठे खाए के मिल जाए। ना जाओ भौजी, खेते, खेते ना जाओ। हाँ, खेते ना जाओ, सही है, के लूगा बटोरा है खेते? और अगर तो लूगा बटोरा, तू बटोरा। अच्छा, रुक ना, तू चला जाए लूगा बटोरा, तू कथा बारे बाटे। लूगा बटोरा, तो तोहर इज्जत है ना, खेते में जा लूगा बटोरा। बोलता का पीट देती। हाँ, और का, अपने मुँह का और का? और का? पहले सुन ले हमारी बात, ढेर की चाहे न करा, घरे में जात न जमावत जा। जब से तू दोनों जने आया ना। भौजी देखा तई फलनवा मेहरारू ई झाँक झाँक मार हंसत बा। वह चीजिया यार, हम कहा था छोटका, वह चीजिया बजा लगवाए हैं। दहादरा लगाए हैं भैया। हम लगाए, तू लगाए। हाँ। हाँ। दुआरे बैठ के। सबसे इज्जत एक पैसा का ना बा, जा, हाँ, घर का इज्जत ना, एक पैसे तो से बहुत इज्जत है, दुई पैसा। हाँ, तो अगर ये करे क्या, तो आप दोनों जने जहाँ मन का चला जाए, घर में ना जा पाए। एक बात बताई, ये तरह चले चलाए ना, हमहू अम्मा आई जइहें ना, अम्मा बाबू ना, त हमहू होइ जाब अलग। जेकरे जांगर हो करे भैया, हमरे जांगर ना, ना, हम खट के सब खिया। हो जाए, जाए। हो जाबे करा। अलग होबे करा। हाँ। का करब, तोहार जो अबे ना करत यहाँ ना, हाँ। चार दिन बाद ना, अलगाने के बाद फिर कछार मार मार यहाँ दौरी है, वहाँ दौरी। रहा जा, हम नौकर कह ले, नौकर कह दे, परेशान नहीं रहा, दिहाड़ी दे दे, हम रहा जा, परेशान नहीं रहा। तब आटे ना भैया। हाँ, तो देखा भी नहीं देखा, हाँ। आटे सब आटे। और का? भैया, हाँ, भैया, बता भाई। हाँ, बोला। छछंदी में रहो, ऐसे हो। हाँ, कला का देखत ना यार, एकदम अटी के बाहर। भगवती गाड़ू भाग जाए हमरा दुआरा से तू। नहीं हो, जा, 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 आप बनाई है ना? हाँ। तो हाँ, इनके बहुत जमा था, वो काम देखी थी, जोन तोका कुछ पता बा? ये बुआ बेटवा, यहाँ पता मा, ठीक है? बुआ बेटवा लागी, चाहे जात है, मुड़वा बुआ बेटवा लागी। अगर रिश्ता जोड़ा जाए तो। बुआ बेटवा लागी, भाई लागी। भाई है, और का तो भाई है, तो बड़ा ये बैठा है। अच्छा, चप्पल चला जाता है, दिखत ही। जैसे वो भाई ना लागत रहन है, जोनू रहन है, भैया कहत रही हैं। हाँ, हाँ, हाँ। जोन आटा है, का कहत ही? वह रिवाज वह बा। अब आजकल भाई ओए माने माने जीरो, भाई कहिए बाप रे, तो दूसर बन जाइए। और का? जे कहे जैसे रहे, मनई बीच में भाग गया, मनई बीच में भाग गया, अकेले मिल जाए सैया। यार। वह करतूत है, देखा है। हाँ, और का? और का? वो करता ही है। बस ये देखा। हाँ। वो है ना, यहाँ ये पंचायत करावे बुआ है। बेटवा है तो खोपड़ी पे चढ़ के बैठी है, आग मुती है। हमरा दुआरे तू आवा ना कर, कर भगवान से दुआर है, काहे नहीं? हाँ। हाँ। तोरे नाम हिंसा बरत बड़ा हक जतावत यहाँ। तनी आज हाथ पाथ जोड़ा, जोड़ा तो बोलता ही होगा। आवे दे, आवे दे, अम्मा बाबू किनारा लगावता। आवे दे, अम्मा किनारा लगावता। हाँ, आएंगे अम्मा बाबू। किनारा लगावता। हाँ। जैसे रहे, उसे सोचे यार, राव जाए दे। हाँ। अपना भट्ठा पहुँचा रही है। हाँ, डेली पहुँचा रही है। भट्ठा पहुँचा रही है। कुल मिला के तो हम बताइ देत ही। हमान के साथे चले चलाए ना, अम्मा बाबू जौने दिन आ जाएंगे, वही दिन कह देब हम अम्मा ला। कमाए कै रुपया देते रोज? हैं? कै रुपया देते हैं? हमका चाहिए, एक्कौ न दे, तू के होत है पूछे वाला? देखो। तू के होत है? बराबर दिहाड़ी देता है, पूछ दिहाड़ी ले। सरबत देता है। 700 रुपया दिहाड़ी पावत है, तू 30 रुपया, देबे ना। 30 रुपया भट्ठा खर्चा करना, 400। हाँ। भाई, तोका उतार नहीं, हम पनैया जो हम बेरा बात करो। यार, मार दे, सही बोला। हाँ, तू बता पहले, हमरा दो ठे लड़कियां, हमार खर्चा तू पूरा करता, हाँ। के होत है कहे वाला? भट्ठा पर रोज घुसरा रहता है, नहीं पता था। भट्ठा पर हमार घुसरा रहा, चाहे जो ना, चाहे जहाँ घुसरा होता है, के होत है कहे वाले? लिहाड़ा। चल रे, चल, चल, रहा दे, इनके से बच्चा घरे में ये तो मेहर आई का बोले, मेहरा, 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 मेहरवा वाली आई जात बा। मारे एकदम नाक कटा दे हैं ये। हम अब रहब अब ना, अम्मा बाबू निकाला करत अब ठीक है। हाँ, तुहिन सब तोहरा सारा कर दस ना रहत है। हम अब क्यों ना सुनत। अगर आइ जाब ना तो कहूँ झोटवा उचार के लतियाऊ। आओ तू हमका लतिया। आवत ही रे, आवत ही। हमसे लड़ाई जिन करा, अरे, अरे, लड़ाई जिन करा, जान। कई दिन हाथी तो हूँ देखा है, चला चली जाओ जी महाराज, देख। अरे, बुला, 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 बुला के लड़ाई कराओ था तू यार। हम कहते क्या करे, बुला, बुला, यार, उठा के ना, कमजोर में मार दे, मार बोल गया तो। हाँ, के भरोसा, बतावा। हम कहते क्या करे, झाड़ नहीं तो करा जाती है। भैंस होइ जाए, होइ जाए, तू हाथी होइ जाए, तू अकेले पूरा खा के तब बताए चारी। हाँ, हाँ, और का? दूसरे घर में झुरा के नेनुआ होइ गए यहाँ, हाथी होइ जाए। और का? कई दिन हमारे मुँह ना लगा, इनका समझा ला। समझावत तो समझते नहीं है। हाँ। ये तो मार के लखा था मुँह। नहीं, खुदे में बसा, कहाँ था हमका? अपने खुदे में बसा। इनका तो रोका ही पकड़े जाए। हाँ, तो एक जा पे, लिया जा, छड़ा नहीं करवाओ। ए, कहीं बाहर, बाहर निकल, निकल गया। अगुआ घर पर खींच लें बहरवा भाई। हाँ, कहीं बाहर गए, नगनी को चिल्ला का। ई हरामजादी कुत्ते चल, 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 जाए दे। पागल कहूँ जाए दे ना, आज एक हाथ मार, तू मर गया। एक खानदान पूरा ऐसन बा।